हरामी पंती काहे किहो, जब हमहू मैदान निपटत रहेन तो पानी काहे नहीं दिहो? बता भैया, जब हम भरा रहा तो तुहे काहे दी ढेलहा ले, कोनो दिक्कत है यार, अब अरे यार, कहो पानी मिल गया, चंगाई अपने चलाए रहे गन्ना मा, नहीं तो बड़ी बेइज्जती हुआ। हे। के भरोसा बताई। के भरोसा? है भैया। ए भैया, छोड़ो यार, छोड़ो, छोड़ो यार, छोड़ो यार, बहुत चल रहा था। जल्दी चली हुआँ, कौन गुआरी आए, तब खाई पी, नहीं तो अब्बे घाम होइ जाई या मूड़ अब चढ़ि आवा बिल्कुल। का बताई? अरे, सुना हो भदरू, खाना हमार खेते में पहुँचाए दिहा, आय, हम चलित है। सुरऊ ये कुछ करही लायक नहीं। बप्पा, बप्पा। का रे? छोला होइ गया है, पूड़ी बनत है, खा लो तब जाओ। हैं? अरे मने हियाँ बैठा खाई पी कि हुआँ काम करी ससुरऊ, तुहें तो कुछ करइ नाहीं है। तो हम चलित है, कौन गोड़ा जितना बिया परा है, अब सब कौआ चुन जाए है, एक गोहूँ ना बची कौन अपनाई तो। वका हम जल्दी जल्दी गोड़ देई, तू खाना लेके सीधे हमार खेतन में आयो, ठीक है? लेके आवे के पड़ी? ससुरऊ अतरऊ नाहीं कह सकत है, लेके आवे के पड़ी। ए? तब हमें खेते दौड़ावत है। ए, तब का बताई, मेहरा पैदा होइगा लड़िका घर में हो, देखो। ओहो हो, ओहो हो। कल्लू हो, हाँ? बचपन में एक ठो कहावत सुनेन रहा कि घर बियाह बहुरिया कंडा बीने, तो आज एकदम सही होइगा यार। अब बताओ, चोंगई के हियाँ बियाह है, हम तो हियाँ कंडा पलटित है यार, तो वही हाल तो होइगा हमार तहार। जाए चाहे हुआँ नाश्ता करे यार। अरे हम तो ये सोचित है ना कि जब दुई खेप गोबर बहावा गा हम लोग और दुइये खेप गोबर के कंडा पाथा गा, ये तबहिने से बीसों खेवा कंडा उठाए ले गवा गा यार, खतम काहे नहीं होता? नरदहवा सबेरवा गरियावत रहा, सुनेउ रहा? अरे यार, हाँ, सुना रहा, कोई ओकर कंडा चोरा लिया, घिनिन घिनिन गारी दे, बहिन महतारी बहुत गंदा गंदा गारी दी। अरे यार, उ कंडवा हम ही चोराएन रहा। हाँ? एकर मतलब उ हम्मे तुहे गरियावत रहा? अरे यार, तो का करिहो, चोरी करिहो तो गारी के माख नाहीं कीन जात। अरे बौराहा हो का यार? चलो किशोरी भाई उनके घरे, नहीं तो फूंक दे मने वह हम्मे तुहे गारी दिया है। यार, तब मने जान न जाए कि मने हम ही कंडवा चोराएन है यार, तो चोरी मा इल्जाम लाग जाए। अरे चोरी कैसे में लगा दे, हमें ससुर देखे नहीं हम्मे तुहे, चलो वह गरियाएन कैसे, उठो, चले थे आज उनके घरे, चलो। रुको यार, तू नाहीं समझत हो बात कही है। जाबो तो पूछी काहे भैया हमें मारत हो, तब का कहबो? अरे कैसे गरियाए तू कैसे हमें यार? अरे यार, तब चोर पकड़ न जाबो यार, दिमाग लगाओ। सही कहत हो। हाँ? लाओ कंडा यार, जल्दी पलटो, ओकरे बाद चले खाए यार। बे अम्मा यार, जब से खेते पाते में ना आवे लायक रह गई, तबीयत खराब रहते, तब से हमरे तोहरे जीव का बड़ी काम। हमरे बप्पा का आदत बहुत खराब है भैया, बहुत खराब। वो खाना होइ गए रहा, उन्हें कहन कि खाए लो तब जाओ, लेकिन ना, हमें परेशान करिहैं, परेशान करिहैं एकदम। का बताई हम, रोज खेते आओ जाओ, आओ जाओ, परेशान करे रहत है। चलित है आज पटक के भाग यहीं पे हम, खानी हो खाना। कल्लू। आए बड़कऊ। यार कहूँ पनीर के महक आवत है यार। बड़कऊ, जान नहीं पायो, लगन जोरान है ना ऐसा ही। कौनो साल लागत है पनीर उनीर खाए के अपने कंडे के बगली हग्गा हुआ है, तू सूंघत हो। अरे देखो यार, तो मार डारे बिहार ते का। देखो तो। हे, हे बड़कऊ। हाँ? हे, इधर देखो यार। अरे वह देखो, वह छगनवा लेके जात है ना यार कुछ। हाँ यार, कुछ रखे तो है, हमें लागत है बप्पा के खेते में गए हैं, बप्पा के सत्ती लिया जाते खाना वाना यार। चलो यार, देखी खाना बहुत अच्छा है, सुगंध हियाँ तक आवत है। हाँ, आओ। चलो। आओ। चलो। ए पद्दन! अरे पद्दन भैया! अरे सुनो हो मर्दवा! ए पद्दन! अरे पद्दन भैया! का भैया? तबहिने से तुहे गोहराई थे, तू सुनत नाई हो। हमार नाम है छगन, और तोहरे पद्दन पद्दन गोहरावत हो, पता नहीं के का गोहरावत हो। अरे तेरे के यार। स्कूली के क्लास में तू अतरा पाँच पाँच गंधवाए देव, सर्जिन तहार नाम रखेन, तू आपन नाम ही भूल गयो। हैं? भैया पद्दन उद्दन कहबो तो यही मार हो जाए, स्कूली के बाद दूसर रहा, अब हम जवान हो गए हैं। और पद्दन उद्दन हमें कहो ना। अरे यार छगन भाई, तू तो रिसिया जात हो छोट छोट बात पे। अभी बताओ, कोई अपने हित से मजाक ना करी किशोरी भैया। यार, अब आपन बड़ा भाई हो तो मजाक गांव घर में नहीं होते भैया। ऐसे कहबो तो रिसियाब ना, स्कूल के नाम चाहे जहाँ ले लेबो तोरे। अरे रिसियाब ना, ये बताओ कि यम्मन का धरे हो यार, बड़ा महकत है। यम्मन? हाँ भैया। यम्मन छोला पूड़ी है। बप्पा हमार कौन गोड़े गए हैं ना, ले जाई तो उन्हीं के दे, उन्हीं खइहैं, खाए ना रे, हमें खाली परेशान करत है। किशोरी भाई, छोला और पूड़ी है यार। अरे यार, जमाना बीत गया यार, जुगाड़ लगाओ, देखो जी। कौनो मेर खाई लो ना होई फुटलाई का यार, बहुत दिन हो गया। चली थे भैया, चली थे। सुनो, अरे सुनो। रुको हो। ये बतावत है ना कि यार भाई बप्पा तो तहार कौन गोड़त है, अब 1 घंटा मा तो घरेन चला आई है। तब और का? यार हम लोग सुबेरन से भाई कंडा यार पलटी थे, थका भी बहुत लाग है, भूख भी बहुत लाग है। ना हो तो दे देते हो, हम ही दू जने खाई लेते। हमार काम करत रहो, अब्बे मारो अब्बे। हाँ? हमार काम करत रहो। अरे यार, तो तोरे घरे बना है यार, मित्र तो खवाई देते हो। बप्पा हमार का कहिए, अबे जूता से बात करिए हमसे। हाँ? ए, सुना यार, दे देते तो कुछ हो जात, हम कहा। ना देबो, जाए थे। हाँ? जाओ, अच्छा जाओ, ठीक जाओ। है। एक ही सोचे। हाँ? भाई छोला पूरी तो हम खाब जरूर, बहुत इच्छा कहा था, जान लो ऐसा खुशबू आवत रहा कि ओका भैया बिना खाए अब चलाऊ नहीं है। तो आओ आगे चलो। चलो। आओ, आओ। अब बप्पा, हैं? खाना खा लो। ए, ठीक है, ऐसा है, तू ऐसे खाना लिहा रहो, खड़ा रहो, और तोले बस दो फरुहा वह बचा है, वह कोनवा मारि आई, तब आई था। रुको। इतना देर तक हम रुकब उकब ना, अब जाई थे हम घरे, खाना रख दी बढ़िया से, चाहे खाएं चाहे ना खाएं, अब चली थे घरे भैया। एक ही सोचे, लौंडा तो ओके गवा, वह खाना रखा है। रुको, बप्पा खा। ये वह कौन गोड़त है यार, उठाओ जल्दी, उठाओ जी, उठाओ। चलो निकलो, निकलो। नहीं, नहीं, आराम से खाई लो, आराम से खाई लो, ससुरार तो अपने बैठा हो। अरे यार, रुको, हमें खाई ले दो यार, तो हब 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 कुकुरवन घर खाई लियो, और हम भी आराम से खाई थे यार, नहीं तो गैस ना बनाई, समझो? देखो, ऐसा है, जल्दी खाई लो, अभी बर्तन भी दिए जाए थे बाबू ना, ज्यादा समय ना लगाओ। 2 मिनट रुको यार। बहुत बड़ा पेटहा वराई गए, एक बात ये हम माना भाई। काहे यार, तू हमसे ज्यादा कम खाए हो है? तब जैसे का, तब जल्दी खाओ भाई, ते मुँह तेज चलाओ ना। ये की सोचे? हाँ? ऐसा है ना, खाना तो खाई लिहो, हम तो कही थे यार टिफिनियो ले तो धोए देते, वाने कहे हुए देहू परी। अरे यार, हौ बढ़िया बहू रहा। हाँ? टिफिनिया अगर धोए देबो तो बहाना का बतइहो? नहीं, नहीं, सही बात है, तब तो सीधे पकड़ जावा जाए कि हम तू चोरी किहन है। जब है जूठे टिफिन लेके चलो, पूछिए तो बता दीजिए कि ऊपर उठा ले। चलो, चलो। आओ। अरे, बड़ी गर्मी लग गा। हाँ, अब ऐसा है कि चली दो एक बार खाई लेई, अब ओकरे बाद जौन बची है इन्हें सबका बाद में मारब। ओहो, कहाँ गवा है भदरुआ? कहाँ गई रे? हैं? चला गा ससुर घरे। खानवा कहाँ धई गा हो? हैं? खानवा नाई है, अपना नाई है। ई कहूँ ससुर खानवा लइके गोली वोली खेले तो नाई चला गा हो? देखो कि लौटार तो नाई लइगा घरे। का बताई, यस लड़िका कहिया अब्बे उठाए के पटक दी, यहीं खतम होइ जाए ससुरऊ। अब जाई तो यही पाए घरे, कहूँ ये मिल गया अब्बे तो इन्हें यही फरुहा से अब्बे इनके मूड़ा काटे ली थे। वो देखो, इतना भूख लाग है, सार खाना लेके के जाने कहाँ चला गए। ओहो। हे किशोरी, हाँ? ऐसा है ना, बर्तन हम तो कहते ना देव यार, कहूँ ककवा जान पाई तो मार डारा जावा। अरे यार, तब भंगार बटोरे का हम मैं तुम्हें यार, उनके सामान जो खायो पियो यार, अभी कुल सामान ना बटोरे, वैसे तो दियो। चलो बच्चा। ए, काका, हैं? के, या लो। ई बर्तन हमार कहाँ पायो? अरे बर्तन, कुकुरा लिहा भागा जात है कनवा। कौनो मेरा हम हो दू जने कल्लू अरे वो गन्नवा में इहन खात रहा भाई, पूड़ी उड़ी इहन छोला वाला धरा रहा, गप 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 खाए रहा। ले, लेकिन तारे ये टिफिन लेके चला आए हम। ए, सब खराब बताओ, हम खाना हेरी त खेते में भूखन मरी त सुबेरे ना आए ना। ई कुकुर ससुर उठाए लेगा, इन्हें काने का मारी डारब मिल गया तो जान लियो। अब इन्हें कौड़ा दिया, ना रोज संझक दी था एक रोटी। नहीं भाई, किशोरी तारीफो करते, छोला बहुत बढ़िया रहा। हैं? अरे, ना है, ना है, अरे, महक बहुत महक बहुत बढ़िया रहा ना। अब का कही भैया, महक रहा हो चाहे जो ना तो तब अच्छा, ठीक मुरारी है। जिया है, जा मुरारी का बोलता ही नहीं हो। अरे, अब का कही मुरारी का मारे, अब हम बहुत जो कच्चा का दिन अच्छा जाई घरे खाई और का। बहुत नीक के हो बच्चा, जोन छोड़ ला ना, अब हेरत रहन बहुत काका, देर से। एक बात जान नहीं पाओ, हाँ? मुरारी वाला। का? का बा, गए रहा फिल्म के शूटिंग करे कहूँ, हाँ। तो कहीं मुरारी नाम से बड़ा डायलॉग बनता है, तो भाई डायलॉग या को बोले नहीं पाए। बस कुल हुआँ वाले डायरेक्टर होए, हगने हगने कह के भगाए देन, पूरा गाँव चर्चा है अपने। का जनी, ये सब हम नाहीं जान पाइत है, फिल्म फकड़िया के बात हम्मै ना बतावा करो। सुन, लौंडा लफड़ी का बताई, बोली है डायलॉग। आज यार राधे हम बोले, भुक दे बोले, फिर बोले, फिर ऐसे करे, बस कुल हगने हगने नाम धर दीन। हे, चलो बताई काका, उधर निकल गया यार। ए ससुरऊ हुआँ छोड़ चला है खाना, तब भाई कोको लइके गवा। ए भदरुआ, कहाँ है रे? निकट, निकट तू रे, ऐसे तैसे। हैं? ये तो ससुरऊ मैच खेलत है लौंडन साथे, रुका रहे। ये लइ ले पहले यार, तब इन्हें हम बताई। रुका रहे। मैची खेलत ही है। ससुरऊ नहीं। का बा बप्पा? सार तू हुआँ खाना छोड़ चला आया है, अब खाना सारा कुकुर खाएगा। अब यहाँ तू मैचा खेलत हवा, रुक नाहीं पाया तनिक भर, हाँ कि रुक जाओ। खाना हम धइके चला आए, हम केन खा लेबो तू। तो तू सार, तू धइके काहे चला आए? धइके काहे चला आए, हैं? कुकुर उठाए रहेगा, भूखन मरी था सुबेरन से, बताओ, हैं? हमें मैच खेले के रहा तो हम भाग गए। मैच खेले के रहा सार, तू मैच खेले लायक रह जाबो। कहो तो कलुआ किशोरिया मिल गए, भला बर्तन लायक वापस कर दिन, नहीं तो वहू अब साफ हो गया रहा दादा, बर्तन चला जात। अरे बप्पा, वही खाए लेन हुए, वही हम जात रहे तब मिले रहे, पूछत रहे। पूछत रहे? हाँ, कि का ले आओ? तो वही कैसे खाए लेन हुई? मांगत रहे कि दे दो, हम खाए ली। हैं? जब छोला टिफिन में रखे रहे ना, टिफिन कस के बंद करे रहे, तो कुकुर कैसे खोल लीस? हैं? बस, बस, समझ गए, समझ गए बात। ये हरामी पंती सारे खीनी। और हमें चूतिया बनाइन कि जौन है ओका कुकुर खाएगा, कनवा कुकुर का हाथ है खाएगा। अच्छा ठीक, ठीक है, ठीक है। ये मांगत है खाना रास्ता में यहाँ? हाँ। हैं? अच्छा ठीक है, इनका हम दवाई बनाई थे, चलो घरे तू आओ। हम खेल ली दवाई। सार नहीं का तू है, हम चप्पल है, चप्पल डाल दी तब खेला, रुकाओ। देखो, रुका रहो। जवन दवाई बनावा है कि खइहैं तो का कही। ये। ऐसी लाओ। बस, ऐसा है। अब खाना यहाँ का ऐसे धरो। बांध लियो एका ऐसे, और तू बांध के अब्बे लेके आयो, जब हम निकल जाबे तब खेते में पहुंच जाबे। ठीक है, ठीक है? ठीक, और जस काल आयो रहा वैसे आयो देखौते। ठीक, ठीक। समझो? ठीक है। आज इनके ऐसे न तैसे इनहू का सोचे हैं कि पंडित का खाना खाए न, पता चली आज। कर। अरे, जाए थे लड़के खाना लेके आया खेते में, हाँ। और सुनाओ, छोले पूरी लायो, काल खाई नहीं पाइन, कुकुर ससुरे खाई गे, तब आज तनी दू चिम्मच छोला ज्यादा रख्यो और पूरी चार ठो फादिल और अचार और प्याज सब लइके आयो, बताए दीत है। हे, हैं? काल वाला भाई तो खाए के मजा आई गा रहा। आज तो फिर जुगाड़ है तो वैसा है। हैं? निकलो तो वही लग। चला जाए। हैं? चलो पीछे पीछे चला जाए, खेतन के बगली बैठो। आओ। और बांधे जब पगड़ी मुरेठा हो, अरे हमरे ससुर जी के बेटा हो। ए, कुछ हो हाँ? बड़ा देर होइगा, आवा नहीं यार। अरे वह देखो सार भटान धर घटावत है हो। आवत है? हाँ। आवे जब यार, आजो कहावा जाई तो घर के दुइ दिन खाना भी बचाओ, मजा भी बहुत आवत है खाए में। आवे दो, आवे दो। लागला बदन में पहलवनवा ये सखे। का हो छगन भैया? ठीक है, ठीक है। का हो, खेते जात हो का? हाँ, हाँ। ठीक है भैया, जाओ तू भैया, बप्पा के अपने सेवा करो। ए, चलो। चले देते यार, ये होई तो और हल्का फुल्का। तो ठीक है, गाना गाओ, मजा आवता है, गाओ, गाओ। अरे बाजला बदनवा पहलवनवा ये सखे, आओ, आओ, आगे चलो, आगे चलो, आओ, आओ, आओ। बप्पा, ओ बप्पा, खाना हियाँ रख दिया हन। हाँ, जाइत है। हाँ, ठीक। चलो, पर रखा है बे। माल यही फिर रहा था यार, हमें। यहाँ बुढ़वा बैठा है। अरे यार, बैठे का मतलब निकलो, बताई। खोलो भैया यार, पहिले से तो ज्यादा खुशबू यके आज बढ़िया है। हाँ यार, लागत है काकी बहुत गजब मसाला डाल दी। यमहन का पानी है का हो? पानी है यमहन। था यार वो महन। चलो पानी अटकी तो पी लिया जाई। पानी नलौ लाग है यार, का दिक्कत है ये? या लो। लाओ चाप जी बताई। हाँ? यमहन का है? यार खुशबू बहुत तगड़ा है किशोरी, मान लो भाई बात। बोले दो पूरी लो। अरे मिर्चा लाओ यार, मिर्चा ना दियो। हाँ? मिर्चा का करब, मिर्चा उर्चा धरो भाई। अब खाओ अब यार, दुई दे पइबे। अरे यार बस अतरा ही बहुत है। हे भैया, यार काल से बढ़िया बना है, एक बात ही जान लो। हाँ यार, मजा आएगा, कुछ अलग टेस्ट लागत है यार। अरे, तो करो तो के कोई आई जाए यार। नहीं यार, हियाँ कोई नहीं आवत है यार, बाहरी लेबर हियाँ काम करत है, तो हियाँ का करे कोई आई? ए किशोरी, मजा आवा? मजा तो आवा यार। कल्लू भैया। आय? लागत है यार, पेट कुछ गुदगुदात है यार, तई हम झाड़ा जाई पड़ी। यार, गड़बड़ हमरो लागत है। अरे नहीं यार, रुको, हम जाए, जाए, जाए। हे, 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 हमहू चलबा यार, हमरो लाग है। तब आओ जल्दी। चलो। हे किशोरी? हाँ? अब तनी भैया पेट हलकान। हमार यार लागत है कसर रह गया कुछ। हाँ? कुछ कसर रह गया यार। देखो यार, नौटंकी ना करो, पहले हाथ मटिया लो और डोलची मांज लो। अरे भले ही टिफिन ना मांज के दो, लेकिन डोलची तो ना गंदा करो। यार थोड़ा पानी हमें कैसे यार, यार। हाँ? अरे वाह। अरे हम भागा यार, रुको किशोरी। हे किशोरी? हाँ? हरामीपंती काहे किहो, जब हमहू मैदान निपटत रहेन तो पानी काहे नहीं दियो? बता भैया, जब हम भैया भरा रहा तो तुहे काहे दी ढेलहा ले, कोनो दिक्कत है यार, अब अरे यार, कहो पानी मिल गया, चंगाई अपने चला रहे गन्ना में, नहीं तो बड़ी बेइज्जती हुआ। हे। के भरोसा बताई। के भरोसा? हे भैया। ए भैया, छोड़ो यार, छोड़ो, छोड़ो यार, छोड़ो यार, बहुत तेल लगा। ए, ए, कल्लू किशोरी, अरे यार, आज हमार फिर जो है कुकुरा खनवा लेके भाग गा भैया, कहूँ देखे हुए हो बर्तन वर्तन? ए, अरे या देखो, या मिल गया, या डोलचिया या परा है हो। ए, ए? कन्हवा कुकुरा या ऐसे जात रहा, हमें लागत है वही नल्ला कोरिया गवा है अब। हैं? तो देखो तो कुल लिहा रहा, लाल लाल अंगूठा तो नहीं बांधे रहे। बस, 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 जाई तो चार बर्तनवा थोड़े खाई जे हैं। आज उनके दवाई कै दिन है, काल्हू खाना खाई गे रहा, आजो सार उठाए लाए है। आज मिलाए दिन है जमाल घोटा। ये मरत होई है कहूँ, मरत होई है। काका, जमाल घोटा? हाँ, अरे जौन मेर के निपटी है कि अब तुहे का कही, दवाई धरे हन जेब मा, जब देखब कि मरे लागे तब सार का पियाई देबे और का, लेकिन पहले सजा पाई जाए। ए काका, हे, हैं? ए काका, हम ही दोनों जने खाना तहर खावा का है दोनों रोज। हैं? खाया ला तब पेटवा गज, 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 गज। हैं? दूर तो ही दू जने खाए हो। दौड़त दौड़त मरा जाई थे काका, दवाई दे दो, नहीं तो अब हम लोग परान चला जाई काका, परान। तुरवे ई बताओ, जब तुहका खाए के रहा खाना तो मांग के नहीं खाए पायो, हैं? हमें मने भूखन मार डारे, हैं? गलती? दवाई दे दो, दवाई दे दो। ना, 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 दादा, हमें तू भूखन मार डारे, काल दोपहरिया भर कलहर ज्ञान, ऐसा तो ना दियब। पहले तुहे एकर सजा मिली, पहले अब तू ई किताब कसम खाओ कि अब जिंदगी में ई गलती ना करबो, तब तुहे दवाई देब। अरे, नहीं, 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 कसम यस, यस ना माने, उठाओ बैठो, उठाओ बैठो, तब मैं देब दवाई। ए, उठे बैठे बहुत दिक्कत है काका। नहीं, तो रहे दो, कोनो बात नहीं। नहीं, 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 नहीं। हैं? रुको, रुको, रुको। ठीक है, उठो बैठो, लगाओ उठक बैठक, चलो। चले रहो, उठे बैठे रहो, उठे बैठे रहो, वही तीन भा है। चले रहो, चले रहो। हैं? कल्लू हो। अब भैया पेटवा में है। अरे तोहरा नहीं, हमरे भैया भाई पेट के अंदर तक। ए, तेरे की छी, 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 छी। वो देखो। डोलची ना दे, जाओ ताले किनारे हट जाओ, वही वह निकरो। सूर्य अत्यंत ऐसी वह पाई गए सारे हो। ये ससुरऊ जौन है हमसे मुराही किहिन ना, ये हमसे मुराही किहिन ना है। अरे पंडित काका से लेबो पंगा तो होइ जाबो नंगा।